खसकाए दे भैया। और 2 बीघा खेत होइगा कि मने भैया, ई कौनो में भरिन नाहीं जात है, अतरा दिक्कत आइ गए कि वारे खेत, वारे खेत, अब वारे इंजन। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो भैया, भैया, अरे। ये ठीक है। ओ, कोई मेमोरी नहीं ठीक है। हाँ। बाबा, पानी लगावत हो? पानी लगाई थे भैया, आज 15 दिन से ये ते में कुछ बोयो ना है तो पानी कहाँ लगावत हो? पानी के भाई, वो तो नहीं रहा। हाँ। तो यही मारे इमा पानी लगाई थे भैया। कितना खेत है बाबा? 2 बीघा है। तो कई दिन से इंजन चलत है? आज 15 दिन होइ गए। 15 दिन होइ गए? 15 दिन से इंजन चलत है, बताओ। हमरे सबके खेतवा में एक दिन हो जाता है। 2 घंटा हमार 6 बीघा भरा। अब कितना बोरिंग खराब नहीं है भैया, पानी देते देते हैं। और इंजनवा तो तू नवा लाया रहा। इंजनवा नवा है। इंजनवा के लाग क्या हो रहा? तो चला तो बैठ के बतवावा जा। लाग के तो चला बैठ बतवाओ, पानी चलत है कोनो। ना 750 लीटर लागी। अरे कम है वो, तनी के पियत है। ज्यादा पियत है। घंटा में 8 लीटर पियत है वो। सब हो सकत है। भैया। हाँ। 1 घंटा अगर चल जाए तो 10-12 लीटर ओकर पक्का है। नहीं, पानी दिया था। इमा खतम तेरा कतरा कतरा पानी होइगा? इमा जब हाथी बुढ़ाव पा हो जाई, हाँ। तब जाना हमारी इच्छा पूर भा। हाथी बुढ़ाव? हाँ। तो इमा बोइहो का? इमा गोहूँ बोवा जाई वहाँ। ते गोहूँ, बाहर बैसाख ले? नहीं भैया, तो जाते भैया। अरे तो हम तेरे कहा है मतलब वो यहाँ ही रहा। तो बाबा जब ट्रेनिया रखे रहे हो, वो कई लीटर घंटा पियत थे? अरे ट्रेनिया के बात न करो, आज जौन बात है सामने प्रत्यक्ष देखात है, तौने के बात करो, वो तो बहुत दूर चली गए। गए? हाँ, ओके बात करो, न करो, वो सब लुधियाना पहुँच गए। लुधियाना गए? ओके बात न करो भैया। इमा हाथी बुढ़ाव जब होई जाई, हाँ। अब गोहूँ जौन तो बताओ कि कब बोइहो? हाँ। 3 दिन न लागी का सोखत। खेत है तुम्हारी। अच्छा। 3 दिन न लागी सोखत। हाँ, हाँ। और चौथे दिन मा, इमा वहीं चल जाई भैया। अरे वाह। बस चौथे दिन गोई चल गया, तो ऐसे ही हम 2 बीघा हम यहाँ, हाँ। 40 किलो बिया नाई दीन जाई। अरे वाह, ठीक रही। और कम से कम नहीं सका तो 40 बोरी में डाई छोड़ा जाई। हाँ। बाबा, ये कौन फल है? तमाकू आए बच्चा। फल ना खाए वाला? खाहिन वाला है तमाकू, झुनझुनिया। हाँ? झुनझुनिया तमाकू। वो हम जाने कोनो फल बोया है वहाँ। फल नहीं, बहुत बढ़िया चीज है तमाकू। आए बच्चा, लियो खाओ। हम नशा नहीं करी था। अरे मल दे, मल दे। नहीं करी था। अरे तो तमाकू एक बाजी खाई देखो, ए। करोड़न रुपए का बेच दीन है, ये वैसे लाग है बही। ई करोड़ रुपया में जात है। हाँ, करोड़ रुपया, ई जानत हो का रेट जात है ये? हाँ। ई तो है नहीं पता है। हाँ। ई 2.5 लाख और 3 लाख किलो जात है। यो, हाँ। ई घसिया, घसिया यो। ई घासिया तो का देखात है रे? तो इका बिया कहाँ से आई रहा? इका बिया हम हुआँ से मंगा रहा, अमेरिका, लंदन से। लंदन से। का होई करे? इका सूंघी तरह छींक आई के। बहुत, बहुत तेज तमाकू हम यहाँ खाई थे भैया। यहाँ खा था? हाँ, यहाँ, यही तमाकू खाई थे हम। ई खाए वाली चीज हमका तो नहीं दे। अरे जी, फूल आए तो देखा था। ई जब पाक जाई, तब मींजा जाई, तब तमाकू निकली है, देखो। अबे, ई कोचा बांध्या है, इमा 10-10 किलो तमाकू है। 10-10 किलो तमाकू? अरे बाबा, हाँ, का अच्छे बोंदा होत है भैया, अच्छे बोंदा। अच्छा। आए भैया। हाँ। ए, गोहूँ के बतिया तो रह गई, ई कहाँ से उड़ा तू ले आवत हो? अरे, सतवे चला आवत है बाबा, अब का बताई, नहीं, आपका मानत मुहात है, इसे हमारे चला आवत है। अरे, ई बकाए का अंधर कह जाते भैया, बहुत दुख। हाँ। बाबा। हाँ? तू तेरी 10 रुपया दियो। अरे, हमरा ठिया ते मुनाई है। 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया। अरे, ये साइज नहीं है भैया, घरे रुपया धरी है। देखे बाबा। 2.5 करोड़ के तमाकू बेची, 5 रुपया नहीं 5 रुपया नहीं। अरे, तब हियाँ जेब में, खेते में है, कहूँ नहीं हुई, गिर जाए रुपया हो। ए बाबा, अंगोछो दे सकत हो, अपन नहाइबे थोड़ा। अंगोछो लाई लिया, लेकिन चलो, अभी नहाए वाला नहीं है पानी। मने इमा कुछ बोया हो तो खांद जाई? खांद नहीं है। तब का पानी ठीक नहीं आवत है, मैल पानी है। तमाकू के बिरवा रह जाई। इका मतलब नहाए ना दे। अरे, जहाँ पाँव धई दे हो भैया, तहाँ ई तमाकू सब चला जाई जोरते। जा बाबा, तू अपन कहानी न बताओ, तू कुछ ना दे पाई हो। तू चप्पल दे सकत हो अपन। अरे वाह, तो ई मठौटी गड़ा है, हम वैसे पैदल होई गला रे। 4 दिन में चले जइहैं, इनके ठूठी गड़ी, हमका सबका भी ई का चप्पल के सहारा ना भैया। एके गोड़ देखो। ए, बाबा हो तो, पानी आएगा, बाबा। किसके बाबा? बाबा, खसक लियो भैया, खसक लियो। बाबा, पानी आएगा। पानी का ऐसे उल्टहवा रेले है। हाँ। उल्टहवा रेले है भैया। आप मनबे तो इंजनवा का ट्यूबवेल कत्ता पानी देता है। पानी मार बढ़िया है, देख लो सब भरा जात है। हाँ। ए भैया, 4-6 रोज लागी। हाँ। 4-6 रोज में सब भर के। हाँ। और सुन लियो। हाँ, हाँ। इमा 250 बोरिया डाई परी इमा। अरे, इके मिर्गी आवत है का? इमा कया आवत है हो? 250 बोरिया ढाई। आई भैया। ओ, इनके दौरा औरा आवत है। का बात है भैया? अरे, संभल बैठो, संभल बैठो। संभल के बैठो। नहीं, नहीं। ये बहुत तंग करे। अरे, बैठ, बैठ, बैठ। हाँ, तो बैठो, हाँ, बैठो, बैठो बाबा। वो जो 250 बोरिया खदिया बताए, तो नहीं है जब बाबा। 2 बीघा खेत है भैया, तो 250 बोरिया कम भए। 2 बीघा हम 250 बोरिया। चलो मान लिया। चलो मान लिया। बिया कत्ता बिया? 2 बीघा में यहाँ 1 कुंटल 40 किलो बिया परी। 2 कुंटल में 40 किलो बिया। 1 कुंटल 40 किलो। 1 कुंटल 40 किलो। वहाँ मार ए, बाबा। हाँ? बोवे के रहाई दियो, जौन बीवा बोयो, वही रख लियो। वही खा लियो। चल अरे, ई तमखुइया बेचा है, तो उन्हें कोई को खर्च करे खाए? 2.5 करोड़ वाली तमखुइया बेचनी है। यो। हाँ। ए बाबा, उजाड़ है, देखो, मार दी दीदी यहाँ पर। अरे, सुनो। बैठा दे बाबा। देखो, हाँ। पानी लाग है, हाँ। ई गंधाए नहीं है। ये का करते हैं? हट, पानी लगाए के का बैठाई थे। अच्छा, पकड़ अरे लिया। तू देख, उ ना हो, परेशान ना हो, का कहूँ ना जाइए। हाँ। ई जोरते बियाह पकड़ ले भैया। बाबा, हमरे हजम ना होता, हम तो बाबा जाते अपने घर का। तो सुनो, हाँ, अरे हाँ। गोहूँ बात तो तू खोद दे, अब हम पानी लगाई तो हम बिच्चा में आई गयो। ना तो बताओ, अच्छा तो सुन ले, सुन ले, हाँ, बताओ। तो भैया गोहूँ अभी के पैदाइश बात नहीं की हो। पैदा कत्ता होई? अरे बहुत तनी के पैदा। कत्ता? ई 2 बीघा में यहाँ बस सैगर ना पैदा होए है। हाँ, हाँ, कतना होई जी लगभग में? लगभग में यहाँ 250 कुंटल बीघा का होना है। वही तो, ई बहुत छीपत है ई। तंग किया है हमका भैया। ए भैया, सुनो, इकर ना लावा के हो बात। ए बाबा। बाबा, उनका गलती नहीं है। हाँ, उनका गलती है गे। हाँ। अतरी तरी 2 बीघा में 250 कुंटल गेहूं हो जाए, तो बेचियो कहाँ? ए बाबा, बेचियो कहाँ? बताओ। हाँ, हाँ, बेचियो कहाँ? घरे अरगनी नहीं है। काहे? कुल कपड़ा तुम पहने ना था। ओहो। हाँ, हमका सबका देखो, हाँ। हमका सबका देखो। नहीं, नहीं, बाबा, आज ही बात खोदी जाई। हम जब जाई थे, तब कपड़वा तुका यहाँ पहिरे देखे थे, लागत है कुल कपड़वा पहिरे रहा था। अरे, हम पुरनिया हन भैया। हाँ। ठंड लागत है। अच्छा। और जेठ बैसाख महीना में जब कुल कपड़ा ठासे रहा, हाँ। तब धूप नहीं लागत है। हम जानी रानी चटर्जी के साथ शूटिंग करते थे, भूषण निकाल के एक साथ उसमें ले लिया था। और हेवत महीना पहले तो ताकत रहत है। और दूसरे लौंडे लफाड़ी हो, ऐसे घूमत है, संझावत है, मुंह बनाए दियो, सिकुड़ के जुरते, और हम 12 बजे रात भर भैंसी खवाई, अरे हम खेत टहरी। अब हमसे थोड़े छोट मोट काम ना करबे। हाँ। हीरो बना जाए तो हीरो। अरे मुंह देखो हीरो वाला। अरे कोड़वा ताल पर विकसवा रिकॉर्डिंग स्टूडियो चालू की थी, गाना गइबे, हीरो बना। गइबे, काल हमारी रिकॉर्डिंग होइगा है गाना के। अब हम तो हीरो बनबे। अच्छा, तो वो गाना सुनाउत है। नहीं बाबा, आज इंजन का तोरा मान गया, ट्यूबवेल से ज्यादा पानी देत है। इंजन का तोरे मान गया। ट्यूबवेल फेल है भैया। ये बात ना काटे, गनवा अपन सुनावे। ए, गाना सुनाओ भैया, गाना सुनाओ तनी। अरे भैया, बात ना काटो। हाँ। बाबा, इनसे कहते बात ना काटे, गाना सुनाओ, इनका काल अरे गाना सुनाओ, या ना मार थपरा, आंखें निकल जाए, है जोरता है। तब हमहू कुछ छोट मोट हीरो नहीं है। कैसे हीरो हो तू? सुनो। हाँ। बताओ। अब बुढ़वन के गई जवानी, और खेते में खाली लगावे पानी। जय हो। घर में ना पावे खाना पानी, मेहरारू रानी। अरे, ये का बकत है हो? गाना, गाना, गाना। नया ये हिट होई, गाना। ये हिट होई गाना। ये गाना हुआ है? हाँ। जा बात फ्री मिटाए दियो, हमरे जमाने के गाना गाओ, हमरे समझ में आओ, ये कौन गाना? अरे हम हो, हाँ। ए, ईदिया में हम गनवा गावा नहीं रहा। हाँ, मिटाए दियो। कौन भैया? हम गाना रहा? हाँ। हर बीत गईल ईद अउरी बीतल रमजान, हर बीत गईल ईद अउरी बीतल रमजान, तनी बुरका उठा के चुमा दे दा मुस्कान। हाँ। आगे लगावे दे। अरे, गाओ, गाओ। ये का बात है? मेरी जान। गाना। हाँ रे भैया। हाँ? तू ही यही लफड़ा के साथे लोफड़ होइ गयो। गाना गाई था। ये गाना हुआ है? हीरो बनबा। ये कौन गाना है? नवा गाना, नवा अंशु के अपने डिजाइन से बनाई। हमरे जमाने के गाना गाओ, हमरे जमाने। हाँ, हाँ। बाबा सुनाओ अपन जमाने के गाना। हम इनका गाना काल सुनबे। हाँ। चलिए से हम रिकॉर्डिंग करावे। रिकॉर्डिंग करावे? आज गाना हम रिकॉर्डिंग करे। अरे हमरे जमाने वाला गाना सुनो। हाँ, सुनाओ। बताओ। हमरे जमाने के गाना, हाँ। ये सब गाना दुआएं हाथ है भैया। हाँ, सुनाओ दे बाबा। सुनाओ। हमरे जमाने में नीक नीक गाना होत रहा, भजन भा होत रहा, ये अरे तो सुनाओ, गनवा सुनाओ, बात काहे काटत हो, सुनाओ। तो सुनो, बैठो। हाँ, हाँ। निश्चिंत से हम बैठो। हाँ, हाँ, निश्चिंत। अब पलथी मार के। ठीक है। हाँ। हाँ, बाबा। बैठ गए। सुनाओ आप, अरे कान लगाए हैं। हम। हाँ। अरे भैया। हाँ। वाह भैया वाह, उठ परो, उठ परो, हाथ जोड़ ले तोहार, उठ परो। होइगा, होइगा, ई बैठे ही पहुड़ा था भैया। हाँ। तू जाओ सका रे। हाँ। घरे बासी वासी खाओ जाए। हाँ। और हम पानी लगाए रहते, लगाए ले दो। हाँ। अब बहुत तंग की हो। हाँ। अब चलो, अब काल आए तो गाना बढ़िया सुनाइबे। ठीक, हम तो तनी गाना रिकॉर्डिंग हाँ, कराई। जाओ, जाओ, जाओ। जाओ, अरे रिकॉर्डिंग तोहार वहाँ। अच्छा, भैया, चलो। अच्छा, पौवा पकड़े थे। मुंह पकड़ भाई। ओ, हो जा, हो जा, हो चल भैया। अरे, ये तो